रे मोरी मइया, बादर घेरे चला आवत बा। एक एक बोझ लइके गई, का जनी सोवइ लागी मोटकी वटकी। रे केतनी देरी लागत बा एन्हन का एक बोझ लइ जाए में। बैठ के बतलाए त नाई लागी नानी। का बताई बहिनी, ऐसइती मौसम एकदम गड़बड़ाई चलत बा। छिन भर मा घाम निखरत है, आ छिन भर मा बादर होइ जात है। रोज के रोज बूंद क बाँदी लगाए हैं भगवान। अरे तिनची थम्हा रहा भगवान, काटे पीटे दिया फसलिया सबका, तब वही लागे बरसा। अरे एकदम अफनाई गवा हया, रोज गड़गड़ गड़गड़ लगाए रहत है। ए नहीं तो बतावा बहिनी, 6 महीना से मनई यही खेती बारी के पीछे मरत बा। अब एतना मेहनत किहे के बाद जब फसलियो तैयार भई, तो लागत बा ये दइउ महाराज काटे दावे ना देइहैं अब की। एक तो भगवान आपन प्रकोप बढ़ाए हैं, दूसरे ये मोटकी वटकी हमार जीव खाई लेती हैं। कम से कम 1.5 घंटा होइ ग होए बहिनी, एक एक बोझ लइके गई। कब से खड़ी होइके लखत है, अबहिन लौटी ना एक्को मिला। का जानी सोवइ लागी वलर वलर भतार काटिन। एक मारा बहिनी कच्चे पक्के हाली हाली कटवाई डायन गोहूँ। एक दुई खेते का हम कहल लावा दाई के निमुकाई लिए, जौने घर मा चला जाए उहे जानी लिया बढ़िया बाय। मुला एन्हन के त जैसे कौनो परी परवाह है नाई ना, जहाँ जाथिन वहीं अरबी जाथिन। अरे यही दिमाग खराब कइ देहे हैं बहिनी। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला तो तुरंत किचन में घुसूं, ओम जय जय सास बहू। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला, तुरंत किचन में घुसूं, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। मोटका भतार काटो, गोहूँ ढोवती हा कि रइहा भरे में गौनई गावती हा नानी? बहिनी मोरी मैया बहिनी, बुढ़िया त अगवे आइके खड़ी होइ गा दादा, हम त देखिन न पायन। जौने का मारा हम कहन कि चली उठवाए दी, हाली हाली ढोए डरावे अइया लोगे। अब्बे 3 बजे थ्रेसर आए जाए खेते में, तवन यही रमझल्ला लगाए है सब जनी। ई नाय कि तियारत से ढोवे हाली हाली। गौनई गावती है मोटका जैसे मेला जाती है देखे। अरे बूढ़ा मुँह से गावत है कि गोड़वा से गावत है? गोड़वा से तो चलती है हाली हाली। जब तोहार खेतवा दसनी कोरे बा, तो केतनी जल्दी पहुँची जाबे। हाँ, मोटका पाली में बा, पाली में। अही, यही बा बूढ़ा, 2 कोस खेत बाटे, जाते जाते 1 घंटा लागी जात है, लौटे में 1 घंटा। कई दाई में गोड़ पिराए लाग, अब बूढ़ा के बड़ी बात कहीं आवत बिया, एक दाई लइके जाए परत पता चले। हाँ जीजी, सही कहती है, हमार तो हालत डाउन होइ गई, कई दाई लइके जाए में। से तो हुआ घोड़ा होइ गए है हमरे सब कि खटपट खटपट दौड़ब और ढोई के धई दियब तीन चार भर में। खैया बखिया तो ले लेइहैं बुढ़ंचा, इहो न कहिहैं कि लावा मनई तिनई लगवाई दी कटिया बिनिया के दिन में। मारी डावती हैं यही घाम में हमरे सबका। लावा उठावा बोझवा बूढ़ा लइके जाई, नहीं अब 1 घंटा जाते औते लागी जाए, तो फिर कहबू कि बड़ी देर लगाई दिहु। पाई गयू मोटकाऊ, छोड़ी अब। तो छोड़तू नाय बूढ़ा, का तू यही लटक के चलइया है? हाँ? मोरी मैया हो, केतना गंभीर बोझ बांधी देहे बाई बुढ़िया, जैसे लागत बा भुइयां में धंसी जात हई हम। मोटकाऊ कहाँ केतना गंभीर बाय, एतना बड़ा बोझ तो गेदहरो लइके चला जाए। अबे रे दखिनाही, ललकी आवे तो उन्होंने उठाई, खड़ी होई के लखाना बिलारी अस। लावा, लावा उठावा बूढ़ा। अच्छा, हाली हाली जा सब जनी, अउ उतैली लौटत जायु। उतैली ना, पुतैली लौटब बूढ़ा। त दुई कोस जाए के बाटे, अउ ऊपर से इतना गंभीर बोझ। हाँ, अउ ये बुढ़ंचा कहती हैं कि जल्दी लौटत जायु। भाई, अपने मूड़े पका बोझ पड़ जात ना, त यहीं बैठी जाती बूढ़ा। गदही बनाई लिए हैं हमरे सबका, एकदम गदही। नाई कि बूढ़ा मनई लगवाए लिए, अउ हाली हाली ढुआई होई जाए। ए जीजी, मनई का करे लगइहैं बूढ़ा? मनई लगवइहैं त रुपया न खर्चा होई जाए। हाँ, मनई लगवइहैं त अपने ऐसी तैसी में जाए। इतनी दूर से हमहू गोहू फोहू ढुआई ना पाउब। एक्कै बोझा में दशा होई गए, तबही त पूरा खेतवा परा बाए। अच्छा बड़की जीजी, चला हाली हाली, बहु गंभीर बाटे बोझवा। त ये हमारा ऐंठई लाग गया बहिन से। जीजी चला, बहुत गंभीर बा बोझवा, ना यहीं अब्बे गिर जाए। जा भतार काटियो, तोन्हन के खवाई डाँड़ी बाय। अब्बे कुछ खाए के दइ दिया बहिनी, त चार चार थरिया ढकेल के बैठ जइहैं सब जनी। एक लहना गोहूँ के बोझ का मूड़े परि गवा, मार काँखाई लागिन। बड़की जिज्जी चल तू जल्दी हियाँ से, नाहीं बूढ़ा के बतिया सुन के हमरे देहिया में आगी लागी जाए। हाँ? ऐसे बहिनी बतिया तो सही कहती हैं एनहन, बड़ी दूरी है ये बा हमार खेतवा। आवा बनवारी के दादा से कहि दी, चार छह मनई हियरी लावे फिर गउँवा मह से, हाली हाली ढुआई उठे गहुआ। दिया बहिनी, छह मनई मिलि गए, अब तो हाली हाली ढुआई उठे गहुआ हमार। आज बहिनी 2 बीघा गहूँ हमार दाएँ बाएँ के छुट्टी मिलि जाए, बाकी जवन बचा बा तवन धीरे धीरे कटे। अच्छा हे भैया बहिनी, खाली बिडुइया न देखत जाया, हाली हाली आपन आपन गहूँ सरसों काटि दाईं लियत जा, काहे से अबकी मौसम बहुत खराब चलता बा। हाँ, तो अस्कित न करत जाया, फटाफट खेती काम निमकाय लियत जा। बस गोहूँ वहूँ काटि दाईं के भूसा वूसा घर मा धई लिया, ओकरे बाद तो दिन भर बिडुइये देखे के बाय। हाँ। अरे मोरी भैया रे, अरे मोरे बापा रे, करिहैया ऐंठि गए। अरे मोरी मैया हो, अरे बड़की जिज्जी, गोड़वा वड़वा बहुत जोर पिराई लाग। एक तो भतार काटी खूंटी गड़ी गई गोड़वा में का जनी कहाँ से, औरी नाई चली पावत हई। हे बड़की जिज्जी, बैठ के सुहताई लिया, सुहताई लिया। अरे माई लोग, अबले कहती रहू कि मनई लगवाए दिहे होतिन त हाली हाली ढुआई उठत। अब मनई लगवाए दिहन त तोहरे सब जनी के नखरा आवत बा। कल्ले में जबले कुल गोहूँ खतम न होई जाए तबले ढोवा। हो देखा बहिनी, जौने के मारा हम कहन कि लावा मनई लगवाए दी, और तीनों जनी इनके रही हैं, हाली हाली ढुआई डे रही हैं। कौन मनई देखता इनके सब जनी के पिराई लाग। अरे बूढ़ा, तू सास नाई डाइन हुआ डाइन। पतोहुन के ऊपर तोहरे दया नाई आवती तीन चौ। हियाँ हमरे सबका करिहाँव लचक गए, इनका बूढ़ा का गोहूँ गोहूँ परी बाय। मटका तहार कुल नौटंकिया हम जानी थी, हमसे ई तहार नौटंकी चले ना। कल्ले में तीनों जनी बोझ उठावा और लइके भागा दन्न से। हम जात हई देखब थ्रेसरवा आवा कि ना आवा। बस 15 मिनट में ढोए के खतम होई जाए खेते भर के गोहूँ। जाई लगवाई हम थ्रेसर वरेसर, जौने झरा झरा दाएं उठाए। भतार काटिन, जतना एनहन का सुख दिया, वतना एनहन के मोटाई छाई लिया था। जा बुढ़ंचा तहार सत्यानाश होए। अरे मोरी मैया रे, करिहैया टूटी जाती बाय। हे बड़की दीदी, चला एक एक बोझ लइके चला जाए, ओकरे बाद आवा जाए त बैठ के आराम करा जाए। मनइवे लागे यहाँ ढोबे करिहैं, है नहीं तो। सही कहती है ललका जीजी, बूढ़ा टूढ़ा गई, अब कौनो डेरी नाई ना। चल हाली हाली एक बोझ धयावा जाए, अब आराम से आके बैठा जाए यहीं। हाँ, अरे ललकी सही कहत है, चल फिर उठा लिया एक बोझ। मोरी मैया हो, बोझवा धरता त जैसे मुड़वा फाटि जाता बाय। अरे काऊ कहती है बड़की दीदी, है मन कहत बा पटक दी यही। अरे दखिनाही चल कौनो खान लइके, एक बोझ लइके चल, ओकरे बाद बैठ के आराम करा जाए। अच्छा चला हो बड़की दीदी, चला हाली हाली। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे बड़की दीदी बहुत जोर से गरवान है, हाली हाली चला। बड़की दीदी, अरे बड़की दीदी, मुड़ा उड़ा फाट जात बा, जल्दी पटका जल्दी, हमरे सब पटकी। अरे तिनची हाली हाली चला भतार काटियो, जैसे ठियकुरी बांधी उठी बाय गोड़वा में। रहि जा बुढ़ंचा, एक तो हमरे सबका जीव जात बा ढोवत ढोवत बोझ, ऊपर से इनका जल्दी जल्दी परी बा। रहि जा बूढ़ा, रहि जा। हर उतैली हम निखार लिया थई। ले आ रे मटकी, ले आओ, ले आओ, यहीं धरो, लाओ। लिया बूढ़ा। अरे मोरी मैया रे, मार डाई से मोटकी। लिया, होई गए उतैली बूढ़ा, अब लिया मजा वही बोझ एक तारे। हाँ? अरे बड़की दीदी, बगल हुआ बगल, हमका देखात नाई ना, हाली पटकी बोझवा। हाँ, ले आ ललकी, ले आ, ला पटक यही। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे। आही रे मोरी मैया, ई बूढ़ा बोझवा के तारा काव करती हैं? अरे अम्मा, तू हुआँ बोझवा के तारा का करे लुकानी है? अरे भतार काटो, लायो हमरे ऊपर बोझवा पटक दियो, अब क्या कहती है बोझवा के तारा हम काव करत हई? दीदी, रहिया छेके खड़ी हयू। हाँ, अरे बापा रे, अबहीं तो तिनची मूड़ हलुकान। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, इनहीं बाकी रही भतार काटऊ, इनहू लाइ के पटक दिही हमरे ऊपरा। अरे बूढ़ा, तू बोझवा तरा काव करती अहा? गुगुट्टा हा भतार काटऊ, लाइ के पटक दियो हमरे खोपड़िया पे बोझवा, तब के कहती अहा बोझवा तरा काव करत हई? जा, रह जा कुकुरिया, निखारा हमका तो बताई वही लागे। निखारी तब बताई अब तोहरे तीनों जनी के, काव करत हई हम। अरे मोरी मैया रे। अरे बड़की जिज्जी, हम तो कहत हई खसक लिया हियाँ से, बूढ़ा के निकारबई न कराया हमा से। सही कहिउ ललका जिज्जी, के बूढ़ा के निकार के आफत मोल ले अपने जीव के। चला अपने सब खसक ली, बूढ़ा परी रहे यही बोझे के तारे। सही कहत है रे दखिनाही, इनका बूढ़ा के निखारा जाए तो ये उता पाते करिहैं, यही ले भले बा परी रहे वहीं। बड़की जिज्जी लखत का वहा, भागा चला हियाँ से खसका। ए बूढ़ा जात हई, टाटा बाय बाय। अरे मोरी मैया रे, अरे मोटकी, अरे मोटकी छोड़ के ना जा हमका। अरे बूढ़ा अब तू दबानी रहा वही बोझे के तरे, मजा लिया, जैसे करनी वैसे भरनी। अरे बड़की जिज्जी देखत अहा, बोझे के तरे दबानी है, मुला ऊपर से धमकी देहे जाती है कि निखरी तो बताई, निखरी तो बताई। अब ना निखरबू बूढ़ा ना कुछ बताउबू, परी रहा वहीं। अरे मोरी मैया हो, अरे कुछ ना कहब रे, तोहन का कुछ ना कहब, हमका निखारी लिया। अरे निखारी ले मोटकी, नाई मरी जाबई हम। आही रे मोरी मैया, निकाल ले बहिनी अपने बुढ़िया का, नाई मर जाए बेचारी। हे बूढ़ा, एक्के शर्त पे निखारब, पहिले कसम खा के अब हमरे सबका गरियाउबू ना। ए मोटकी, पहिले हमका निखार, ना गरियाउब अब, कहियो ना गरियाउब। चला हो बड़की जिज्जी, तब निखार दिया जाए। देखियो बहिनी, जैसे का तैसा मिलत है, तब्बे मनई सोझात हिन। का रे दखिनाही, दुलहिनिया आइ गे का? अरे नाही बड़की जिज्जी, दुलहिनिया अबहीं ना आइ बा। आ कहाँ बड़की जिज्जी, एतना सबेरे केउ दुलहिन विदा कइ दे? अबहीं 7 बजत। तब ई लड्डुआ कहाँ से लावत है रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी बनवाए रही घरा। अब हमका दिहिन, कहिन ले जा बड़की जिज्जी के दइ दिया, खाए पी के टन्न होइ जा। हमसे कहिन कह दियो जल्दी अइहैं, काहे से दुलहिन अवइन वाली बाय। अरे हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, हम तो टेम से पहुँचिन जाबै। काव करे के बा, गवनइये तो गावे के बा। अउर कउनो टहली तो बाय नाय, नंदिया तो लीप पोत के फिट के हैं, चौक वौक पूरी के। आ तू तो कहबू बड़की जिज्जी, लीप पोत के ना तो सैंत मांज के फिट के हैं। काहे बहिनी, अबहीं लीपा उपा नाय बा का? कुछ नाय भवा बड़की जिज्जी, कुछ नाय। हमारे तो बहारव नाय रहा तबले। आही रे मोरी मैया, ई दशा देखा हमरे घर के मेहरारून। देखती अहा बहिनी, 8 बजे का टेम होती बाटे, अबहीं हमरे घर के मेहरारू उठिन नाय है सब। अरे तो कैसे उठिहैं बड़की जिज्जी, कलिया आधी रतिया ले तो सब जनी नाची गाई ही, तो कहाँ से आँखी खुले? बतावा बहिनी, अपने लिमिट में नाचे गावे, ये सब ना नाचे गावे कि भिनौखा उठाइन करवा जी ना हुए। हाँ? अरे हम कहत ही झिनकुआ के बुआ के पद हुए तब नहीं लीप डाए होती, चौक वौक पूर देहे होतिन, कहाँ गई भला? इहो नाय न कि एक्के जनी हुए, तीन तीन जनी है, कहाँ गई तीनों जनी? अरे बड़की जिज्जी, सब जनी पतरा परी है अबहीं वही छता पर। अरे मोरी बहिनी, घाम निकरि आवत बा, अबहीं छते पर ले रही है उनके सब जनी। और का बड़की जिज्जी, एक दाईं जाए के देखतू त मजा आवत अब्बे। हम तो गए रहन बड़की जिज्जी एक दाईं छता पर। अरे देखे सब जनी के मुँहे कहीं माछी आवत जाती है, माछी। हाँ? लिया बहिनी, तब ना त अब बनी। दुलहिन आवे वाली बा, और सब जनी अबहीं ले खर्राटा मारती। जा बहिनी, नंदी हुए कि इनके सब जनी जीव का जंजाल हुए दादा। अरे बड़की जिज्जी, हम एक दाईं चदरवा उघारि के गोहराएन, कहेन, "ए बच्ची, ए बच्ची, उठी जा, उठी जा, भिनसार होइगा, राती नाई नाई अब।" अरे जिज्जी, जवन घौघियाई घौघियानी ही दादा, डर के मारा दोबारा हम झाँकइ नाई गएन इनके सबके। बतावा बहिनी, यस नंदी है हमरे सबके कि हमरन सबके ऊपर दादागिरी देखावत। बहिनी करैला से कड़वी हमार ननदी, करैला से कड़वी। हो बहिनी करैला से कड़वी हमार ननदी, करैला से कड़वी। हो सैया अब ना बोलउबै तोहार बहिनी, हो सैया अब ना बोलउबै तोहार बहिनी। सखी करैला से कड़वी हमार ननदी, अपने अंगूठिया का अंगूठी ले आए। अरे अपने ननदिया का अंगूठी मंगाए। हो उनके नखरे हजार कहई नकली, हाँ उनके नखरे हजार कहई नकली। अरे हिया बड़की जिज्जी, अरे हिया बड़की जिज्जी, हो देखा महरुतिया आवत बिया। हाँ, तो रे दखिनाही फुरे जाती बा। अरे बड़की दीदी, एकरे माने दुलहिनिया आई गए। हाँ, हाँ रे दखिनही, दुलहिनिया होबे करे, देखती ना है करवा जौन अपने सब सजाए रहन। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। लिया बहिनी, अब के फाटी परा दादा। बड़की जिज्जी। अरे के हुआ बहिनी, अब तू नाई का बहरा लगाए है दादा? अरे बड़की जिज्जी, तू अबही लड्डू ये नाई खाए भाई? इतनी देर से पहुँचवाए रहन है, इतनी देर में तो हम 5 किलो लड्डू खाए लिए होइत। अबही तोसे 2 किलो नाई सपरा। अरे का बा रे ललकी, इतना हड़बड़ानी? अरे बड़की जिज्जी, दुलहिनिया आई गए, परछे न चलबू? अरे हाँ रे ललकी, हम तो भुलाइन गए, अबही हमहू देखत है दुलहिनिया आवती। हाँ तो अब चला बड़की दीदी, चौक वौक पूर के आवत है, हुआँ सब मेहरारून का बलाए के आवत है हम टोला भर के, तो हम दोनों जनी बाकी है। चला हो दखिनहा बहिनी, जल्दी चला। चला बड़की दीदी, परछे आवा जाए दुलहिनिया, तब वहीं लागे बैठ के लड्डू वड्डू खायू। हाँ चला बहिनी, ये दुलहिना हमें खाए न दइहैं लड्डू, आफत किहे है जीव का, है नहीं तो। अरे बड़की दीदी, चला दुलहिनिया परछा, दुलहिनिया तो तोहरे ताईं वैसे ढेर कुल मिठाई लाए होए। अरे हाँ रे ललकी, सही कहत है बहिनी, एका तो हम सोचबे नाई। चला हो ललका दीदी, चला फिर हाली हाली। ला ला ला। ओ फैशनदार दुलहिनी उतरई जब कार से, कोहबर में जाना दुलहिनी आंचल संभाल के। ओ फैशनदार दुलहिनी उतरई जब कार से, कोहबर में जाना दुलहिनी आंचल संभाल के। सबसे पहले स्वागत करने आई तुम्हारी सासू, सबसे पहले स्वागत करने आई तुम्हारी सासू। सासू का पैर छूना मम्मी को जान के, सासू का पैर छूना मम्मी को जान के। देंगी आशीष लेना आंचल पसार के, देंगी आशीष लेना आंचल पसार के। ओ फैशनदार दुलहिनी उतरई जब कार से, देखो फैशनदार दुलहिनी उतरई जब कार से। द्वारे खड़ी, कोहबर में जाना दुलहिनी आंचल संभार के, कोहबर में जाना दुलहिनी आंचल संभार के। अरे कैमरा वाले भैया, तिनची बढ़िया से वीडियो उडियो बनाया। हाँ, नीक नीक फोटो खींचा, नाहीं तिरछा मिर्छा फोटो खींच ली। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना। ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। हो ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। अरे बहिनी, हमरे पतोहिया के ऐसे घमाम खड़ी आए रहबू सब जनी। अरे त का भा बड़की जिज्जी, टोला मोहल्ला तिनची देख लिए। हाँ, काहे से बाद में टोला मोहल्ला त कामे आवत है। हाँ ललका जिज्जी सही कहती। अच्छा बहिनी, परछे वाली गौनैया गावा, हम चली परछी दुलहिनिया आपन। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछई चली है मोटका सोहागिन, परछई चली है मोटका सोहागिन। हिलावै लगी हो कलसा धीरे धीरे, हिलावै लगी हो कलसा धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। आ गइलू अपनी ससुराल हो, बहू जरा घुंघटा गिराइला। आ गइलू अपनी ससुराल हो, बहू जरा घुंघटा गिराइला। अगल बगल तोहरे ससुर जी खड़े हैं, अगल बगल तोहरे ससुर जी खड़े हैं। बिचवा मा जेठऊ तोहार हो, जरा घुंघटा गिराइला। बिचवा मा जेठऊ तोहार हो, जरा घुंघटा गिराइला। आई गयू अपनी ससुरारी हो, बहू तनी घुंघटा गिराइला। चला बहिनी, ले चला अब कोहबरवा महका पतोहिया हमार देवतन के गोड़ वोड़ धरा। चला हो दुलहिन, चला कोहबर में। ले चला हो दुलहा के बुआ। हो दुलहिन। बगिया मा गोरी चरावै बकरी। हो ओही बगिया मा गोरी चरावै बकरी। सासू कहई बहू खाना बनाइला, सासू कहई बहू खाना बनाइला। गोरी कहई जरी जाई अंगूरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। गोरी कहई जरी जाई अंगूरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। जेठनी कहई छोटी पानी भरी लावा, जेठनी कहई छोटी पानी भरी लावा। गोरी कहई ना उठत गगरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। गोरी कहई ना उठत गगरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। हो वही बगिया मा गोरी चरावै बकरी। हो वही बगिया मा गोरी चरावै बकरी। अरे ललकी दखिनाई, हमरे तो बहुत जोर पियास लागी गई बा। हाँ बड़की जिज्जी, पियसिया तो हमरे लागी बा। अरे बड़की जिज्जी, घमवे वैसे होत बा आमा झुअर। आ जरा जाए बहिनी, केहू के टिबुलियो नाई चलती बा कि चल के पानी वानी पी लिया जाए। अरे हो, वह देखा बड़की जिज्जी, प्रधान का टिबुलिया हमरी जान चलती बा। कहाँ रे दखिनाही, कहाँ? अरे बड़की जिज्जी, तू प्रधान का टिबुलिया नाई देखे हो? वह देखाती बा। दखिनाहौ नहीं के, अब बिजुलिया नहीं में तो कहाँ से टिबुलिया चले? अब देखत नहीं हो खंभवा में कहाँ बलफवा जलत बा? आई फूका पराई जाए बहिनी, ई बिजुलिया का कौनो ठिकाना नाई रहती कि कब आवे और कब चली जाए। अरे बड़की जिज्जी, अब दिन में लइटिया कहाँ रहबै करत है, उहै भिनौखवा आवत है, और 8, 8:30 बजे ले चली जात है, आ फिर उहै जाए के संझा के आवत है राती में। अब फूका पराई जाए बहिनी, एक तो गर्मी का दिन आवत बा और दूसरे ई बिजुली का कटौती। राम दे यही गर्मी में दिमाग खराब होइ जाए तब तब। अब का करबू बड़की जिज्जी, अपने हाथे में त बाय नाई कि जाए के चढ़ के तार जोरि लिया जाए। अरे ललकी, ऊ कुल छोड़, आ कहूँ पानी पिए के जुगाड़ लगाओ, हमरे बहुत जोर पियासी लागी बा। अरे बड़की जिज्जी, अगवा चला कि जान केहू के इंजन उंजन चलते हुए। अच्छा आवा हाली हाली दुनो जनी, चला देखी केहू के इंजन चलत होए त बढ़िया बाटे। बड़की जिज्जी, हमका त लागत बा अब अपने सबका बोतल लइके चले के पड़ी। आई हाँ, नहीं तो यही गर्मी में इतना जोर पियास ही लागी जात है, पानी वानी मिलबे न करे कहूँ पन्नी में, तब बोतल लइके चलइन का परे। हाँ दखिनाही, जैसे लड़िकवे कुल पढ़ाई जात है तब बोतल लइ लइ जात है, वैसे अब अपने सब लइके बहिरी आवा करा जाए। अरे भतार काटी, पियसिया अबहीं लागी बाटे, बिहान बोतल लाइके काव करबो? ई नाई कि हाली हाली आवे चले कहूँ पानी हेरे। अरे तो चलतू ना बड़की जिज्जी, अगवा तू ही तो हयू। हे बड़की जिज्जी, वही चटकीला जिज्जी टिबुलिया के लगा चला कि जान उनका इंजनवा चलत हुए। अरे चटकीलिया टिबुलिया तो बड़ी दूर बा रे ललकी। अरे तो का भा बड़की जिज्जी, वसे ज्यादा दूर तो गउँवा आपन बा। यही ले भले बा चला चटकीला के इंजनवा पी आवा जाए पनिया। अच्छा ठीक बा, फिर चल हाली हाली चल, हमरे मुरछा आवत बा पियासी के मारा। चल बड़की जिज्जी, चला फटाफट चला। जा ललकौ, एतनी दूर या नासई दौड़ाई। कहीं चला, अबे चटकीला के इंजनवा पानी मिले, ना पानी मिला, ना धानी मिला, और पियासी और लाग गए ऊपर से। यही घामे में एकदम दिमाग खराब होई गवा, एतनी दूरी आवत आवत। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, होई गा जुगाड़। दखिनाहौ न टुल्ला घुघुट्टा हौ, टिबुलिया हुआँ छूटि गए। अब कहाँ से पानी का जुगाड़ होइगा हियाँ खेतवा में? अरे बड़की जिज्जी, हियाँ देखा, चटकीला खेतवा में जवन बड़ा बड़ा खीरा फरा बा। चला इहे तूरी तूरी खाई लिया, अब्बे कुल पियसिया मिटि जाए। अरे हाँ तो रे दखिनाही, एतना बड़ा बड़ा खीरा। अरे बड़की जिज्जी, हम तो कहियो देखबै नाई किहन एका। चला बड़की जिज्जी, टोकरी ओकरी यहीं धई दिया और तूरी तूरी खाई लिया जाए खीरा। तब वही लागे और घास छोला जाए। अरे धरा बहिनी टोकरी फोकरी, लावा पहिले खीरा तूरी के खाई, हमरे मारे पियासी के लागी बा। आही रे मोरी मैया, गजब नीक नीक खीरा फरा बा। देखत यहाँ बहिनी, एतना अलहौले खीरा फरा बा चटकिलिया खेते में। मुला कहियो नाई हमरे सबका दिहिस कि दू ठी लेहे जा बड़की जिज्जी, तुहू खाई लिया। परुइया बहिनी हम खरबूजा बोए रहन, रोज पहुँची रहती रही चटकिलिया मांगे। ए चटकिलिया भतार काटा बहुत चतुरिया है, दूसरे के पावे त खाई लिए, मुला आपन नाई दे सकती। चला बहिनी, परसैधे न देइहे त चोरिन सही। आ जरे जाए बहिनी, मारे पियास के लाग बा हमरे, चलत हई पहिले खीरा तूर के खाब, बतलावा जाए बादी में। हाँ नहीं तो। अरे बड़की जीजी, खीरवा देखे लालची लागत। हाँ ललका जीजी, सही कहती है। अरे ई हमरे खीरवा खेतवा में के मेहरारू बोलती है? कहूँ हमार खीरवा त नाई केहू चोरावत बा? जाई देखी त, नहीं तूर तूरी लइके भाग जा। या, इहे बहुत नरम नरम देखात बा। लावा इहे तूर के पहिले खाई। जरा जाए बहिनी, बड़ी पोढ़ी ढेपी बा, जल्दी से टूटतई नाई ना। अरे बड़की जीजी, जोर लगाई के घैचा, जोर लगाई के, अब्बे टूटी जा। ओ! हाँ, टूटी गा। देखती हा बहिनी, केतना नरम नरम खीरा बा, एकदम देखे लालची लागत बा। लावा खाई बहिनी, बहुत जोर पियासी लागी बा। कम से कम तिनची राहत तो मिले। आहा, बड़ा नीक खीरा बा चटकीलिया के खेतवा महका। अरे मोरे मैया हो, एने क्या सब जनी के दिया देखती हा बहिनी, जैसे फ्री का माल पाए हैं। अरे बड़की जीजी, हम तो तीन ठौरे इकट्ठा ही तूरी ली। चलत हई तूरी तूरी वही टोकरिया में भरी लिए। अरे दखिनाही, टोकरिया में देख ही ना लिए केहू। अरे जा बड़की जीजी, कैसे देख ले केहू? निचवा खीरवा धई के आ ऊपर वही घसिया से ढाँक लिया, तब कैसे केहू देखे? अरे हाँ रे दखिनाही, बहुत बढ़िया जुगाड़ बताए। तूर ले, तूर ले ढेर कुल ले। अब्बे हमहू चलत हई तूरब, आ तूर के वही टोकरिया में भरी लिया। अरे तोहरे सब जनी बतकही खाली करबू, हम तो तूरी लिहन ढेर कुल ले। आही रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, मनई कहत लावा एक ठू दुई ठू खाई ली। आ यानी क्या सब जनी तो लूट मचाई देहे यहाँ एकदम से। हियर देखा ललकी तो ढेर कुल ले तूरी लिहिस। लावा बहिनी, हमहू हाली हाली तूर के धइली, तब वही लागे घरे जाब तो खाब। अरे बड़की दीदी, बहु नीक लागत बा खीरवा, इहे मन कहत बा कुल तूरी ले। अरे तूरी ले दखिनाही, तूरी ले। हाँ, आज तूरी लिया जाए, बिहान फिर आवा जाए। हाँ बड़की दीदी, ले चला जाए तूरी के, आ बढ़िया छील छील नून लगाए लगाए खावा जाए। अरे ललकी, अब सलादवा बनाए बनाए खूब खावा जाए। हाँ बड़की दीदी, हाँ मजा आई जाए, मजा। गर्मी में खीरा बहुत ठंडाई दियत है, यही गर्मी में खीरा खूब खावा जाए और ठंडाई लिया जाए। तूरा मटका तूरा, अब्बे बताई थी तोहार। अरे तूरी तूरी टोकरी में भरी लिया जाए। अरे तूरी तूरी टोकरी में भरी लिया जाए। चला चटकीला के खीरा चोराई लिया जाए। चला चटकीला के खीरा चोराई लिया जाए। खाई खाई गर्मी भगाई लिया जाए। अरे खाई खाई गर्मी भगाई लिया जाए। चला चटकिलिया के खीरा चोराई लिया जाए। चला चटकिलिया के खीरा चोराई लिया जाए। अरे चटकिलिया के चूना लगाई दिया जाए। चटकिलिया के चूना लगाई दिया जाए। चला हाली हाली खीरा तूरी लिया जाए। हो चला हाली हाली खीरा तूरी लिया जाए। अरे ललकी दखिनाही, बहु मजा आवत बा। ये मन कहत बा कुल खीरवा तूरी ली। अरे का कहत या बड़की जीजी, उहे मना त हमारो कहत बा। मजा आई गे, मजा आ जता। चला परे सब तूरी तूरी लइके भागी चली। आ चटकिलिया वही त कहिहैं हो देखा, हमार खीरवा का होइगा? अरे दखिनाही, चटकिलिया के त बेहोशी छाई जाए। अरे मोरी मैया, अरे ललका दीदी, चटकीला के हार्ट अटैक न आई जाए। अरे ललका दीदी, होई सकत है। अरे सही कहो बहिनी, काहे से चटकिलिया भतार काटी महा सुमकटिन ब्याय, महा कंजूसी बा भतारा काटी। एक्को खीरा हमें नाई खवाइसि कही। आ इकट्ठा एतना खीरा ओकर गायब होइ जाए त ओकर दिमाग ना काम करे बहिनी। वैसे बहिनी चटकिलिया के चिंता छोड़ा, हाली हाली खीरवा तूरा और लइके भागा हियां से। हे, हे मोटका हे, बाप के माल समझे हयो? अरे मोरी मैया हो, चटकिलिया आई गई का? भतार काटो लोग, चोरा चोरा हमार कुल खीरा तूर लेती है सब जनी। अरे मोरी बहिनी, अब का होए? अब तो बड़ी बेइज्जती भई। ई चटकिलिया तो गौवा भर मा जाए के गोहारी लगाई दे। आ जरा जाए बहिनी, गौवा में जब पता चले तब पता चले, मुला ई चटकिलिया से बची कैसे? कौनो जुगाड़ लगावे के परे बहिनी, ना तो चटकिलिया तो आज छोड़े वाली नाई ना। अरे हे चटकिलिया हे, तोरे पिछवा बड़ई लावत बा। अरे फुरे हो चटकीला जीजी, बहु बड़ी बड़ी सींगी बावा करे। अरे चटकीला जीजी, भागा नहीं तो लाई दा तू। भागी गए। अरे बड़की जिज्जी, तू तो बड़ा तगड़ा दिमाग लगाए। और का ललका बहिनी, हम का ऐसे जाने है? देखियो बहिनी, जवन आइडिया लगाएन कि चटकिलिया भागता ही भाग। धर्म करम बिना हो, धर्म करम बिना जिनगी न सोहे, भजन बिना, भजन बिना कुटिया न सोहे बहिनी, भजन बिना। धर्म करम बिना हो, धर्म करम बिना जिनगी न सोहे, भजन बिना कुटिया न सोहे बहिनी, भजन बिना। अरे वाह रे बनवारी क माई। अरे बहिरा, तू कब आई हो बहिनी? अरे अबहीं है अउतिन है हो बनवारी क माई। अच्छा आओ बैठा बैठा, काहे खड़ी है? कहाँ बहिरियानी है हो बहिरा बहिनी? अरे बनवारी क माई, बैठे बैठे हमार जीव उबियात रहा, हम कहे लावा चली तोहरे लगा बैठी 2-4 मिनट। सही करू चली आयु बहिनी, हमारो जियरा उबियात रहा। कहो बनवारी क माई, दुलहनिया नाय देखाती हैं, कहाँ हैं कुल मिला? अरे बहिनी, कहाँ जइहैं, पतई है घरहिन मा हइन और कहाँ जइहैं? जनती नहीं है हमार पतोह यहर वहर कहूँ जाती नाय केहू के घरे। वो आदत ही नाय ना हमरे पतोहन के कि दूसरे घरे जाए जाए बैठे। हाँ, हाँ, ई तो हइये बा बहिनी, भले बा नाय जातिन केहू के घरे। जनी हमरे यहाँ बहिनी बूढ़ा बाढ़ी 24 घंटा नाचती रहथिन, यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे। नाही बहिनी, हमरे पतोहन का ई आदत ही नाय ना। कौनो काम रहा तो भले चली जाए केहू घरे, नाय केहू घरे जाती वाती नाय। हो बनवारी के माई, सुनन तोहार नतोइहा आई बा, मोला कहियो देखे नाय वका। अरे बहिनी, हमार नतोइहा तो औरे ज्यादा संस्कारी बा। उ तो घरहिन मा से नाय निकरत कही हो। चला बढ़िया बा बहिनी, संस्कारी रहे इनका चाही। जानतिया हो बहिरा बहिनी, जब घर के पतोह संस्कारी रहत ही तबे घर दुआर उन्नति पे जात है। हाँ, हाँ, ई बतिया तो सही कहती है। अरे सुघर पतोहु बिना हो, सुघर पतोहु बिना घरवा न सोहे। करम बिना, हे करम बिना, करवा न सोहै बहिनी, करम बिना। करम बिना, करवा न सोहै बहिनी, करम बिना। हाँ, बनवारी के माई सही कहियो। अच्छा, आज पच्चू टलवा भंडारा बा, त जाबू भंडारवा खाए कि नाय? अरे नाही बहिनी, हम नाय जाइत कहूँ खाए वाए नेवता फेवता। अच्छा, त तोहर पतोहिया त जाबे करिहैं, आ जइहैं त कहि दी वैसे हमरे पतोहिया के बलाए लेइहैं, नाय अकेले कैसे उ जाए? आ जाए बहिरा बहिनी, हमार पतोह भंडारा संडारा नाय खाए जातिन, उन्हन खाना वाना बनावती होइहैं कि? गउँवा भर के मनई वहीं जात है नेवता खाए, त वहीं जाए मुँह खोल के गबर गबर खाए। हमार पतोह बड़ी खिस्सू है बहिनी, उन्हन जइहैं ना भंडारा वंडारा खाए। आ जाए बनवारी के माई, गउँवा भर के नेवता बा, आ कुल मेहरारुए त जाती हैं गउँवा भर के खाए। मेहरारून के व्यवस्था अलग रहत है, मनसेधुन का अलग। आखिर जब केहू जाबे न करे खाए त भंडारवे कराए कवन फायदा उनके बेचारू के। बहिनी बतिया त ठीक बा, मुला जइहैं ना उन्हन। चला ठीक बा बहिनी, त कहि दियो केहू साथे चली जाए हमार पतोहिया। अरे मम्मी जी, दादी देख नहीं रही है, चलो चुपके चुपके निकल लेते हैं। हाँ बड़की जीजी, लहंगवा खूब नीक के उठाए लिया ऊपर आले हमरे खान, जौने बूढ़ा जानी ना पावे। यही के मारा देखत यहाँ ललका जीजी, हम तिरछे निकरत हई, बूढ़ा के वारी मुँह नाय करत हई कि बूढ़ा देखी पावे। अरे बहिनी, बचाए के हाली हाली निखर चल तू सब जनी, बुढ़िया देखे ना पावे, ना बुढ़िया देख ले तो भंडारा ना खाए के मिले। अरे मम्मी जी, दादी देख नहीं रही हैं, वो बात कर रही हैं किसी से। जल्दी जल्दी आओ आप लोग। अरे रह जा तू दुलहिनी, लहंगा पहिराए देहे है, ई एक्को संभरता नाई ना हमसे। अरे बड़की जीजी, लहंगवा त जवन बा तवन हइये बा, ई ऊंचकी संडिलिया जवन पहिराए देहे हैं, ई ऊंची हील वाली संडिलिया से तो हम और ना चल पाइत। अब्बे खेतहरिन खेतहरी जायु का बाटे, अब डरी लागत बा कि कौनो मेड़े वेड़े पे गिरी ना जाई, नाई दांत वांत कुली वहीं झरी जाए, फिर भंडारा भंडारे रहि जाए। जाओ ललका आंटी, आप भी ना। अरे चुप रहा भतरा काटो, तू तो जाते जनाई देबू बुढ़िया का। अरे यही कैसे मेहरारू हुए सब जाती हैं सजी बजी के। अउ हुआ ई कैसे लौंडिया या बहिनी का माया, आधा देही कपड़ा पहिरे बा। आ क्या करे घर का मेहरारू हुआ है? अरे मोरी मैया रे मैया, ई तो जवन जवन पहिनावा पहिरे हैं। का बा हो बहिरा बहिनी, का बा बड़ी देर से निहारती है, बड़े अचंभम परी है जैसे। अरे बनवारी के माई हो, वह देखती नाई हो, कैसे मेहरारू हुए हैं, लुकाए लुकाए धीरे धीरे जाती हैं। तोहरेन घरा मा से निकरिन ही, अबहीं क हम देखेन है। हमरे घरा मा से? हाँ बनवारी क माई, सही कहत है, अबहीं क हम देखेन, तोहरेन घरा मा से निकरिन ही। देखी त। अरे मम्मी जी, चलो ना जल्दी जल्दी। अरे रह जा दुलहिन, चलतिन त हई, ई लहंगवा का जाने कहाँ बाझी गवा बा। देखा हो बनवारी क माई, देखा, देखा। अरे ई त हमार पतोहिया हुए। तोहार पतोहिया हुए? आ हुए जवन झबलवा पहिरे बा गेदहरवन वाला? अरे बहिनी, उ त हमार नतोहिया हुए। अरे मोरी मैया हो, सही कहती रही हो बनवारी क माई। तोहार पतोहिया त बहुत संस्कारी है, अउ वनहू ले ज्यादा संस्कारी त तोहार नतोहिया देखाती बा। हाँ? ये भतारा काटिन कहाँ बहिरियान है हमसे बिना पूछे जाँचे। राम, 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 राम। धन्य हुए परमात्मा, धन्य हुए आजकाल का मेहरारू। जा रे जाए बहिनी, नाहके बहिरा से बड़ाई करे लागेन अपने पतोहियन के। ये भतार काटिन त हमार नाक कटाए लेइहैं नाक। अरे बनवारी क माई, इहे सहूर सिखाए है अपने पतोहियन का, यही मेर कपड़ा पहिर के जाथिन घूमे टहरे। लिया बहिनी, ये भतार काटो पाई गई पॉइंट, अब हमका ताना मारिहैं ऐसे। आखिर ये भतार काटिन कहाँ जाती है साजी बाजी के? का रे मटकी, कहाँ बहिरियानी है कुली का लइके तैं? लिया बहिनी, होइगा कल्याण। बचावत बचावत आखिर में बुढ़िया देखिन लिहिस। जाओ मम्मी जी, इसीलिए बोल रही थी कि जल्दी जल्दी भाग चलो। अरे भतरा काटो, का जानी कवन पहिरावा पहिर दे हो, एका पहिर के डोली नाय पावत है, त का जानी कैसे जल्दी जल्दी भाग चली, ए नहीं तो। अरे बड़की जिज्जी, अब का होए? आहि रे मोरी मैया, अब हमार का होए बहिनी, हम तो सलवार जम्फर झारी ले हई, पतोहिया कहे माई के। का रे भतरा काटियो, ई कवन पहिरावा पहिर पहिर तन्हन निखरा हया? तो यही जुनिया कहाँ जात हा तन्हन रे एतनी रात के? बोला है नाय है रे मटकी, कुछ पूछत है तही से? अरे अम्मा, अरे अम्मा, जात है भंडारा खाए हमरे सब। भंडारा? हाँ अम्मा, आज गौवा में भंडारा नाय न पच्छू टोलवा, वहीं जात है हमरे सब। का हो बनवारी क माई, तू तो कहती रही कि हमार पतोहिया कहूँ जाबे नाय करती भंडारा संडारा खाए, तब ई का बाटे? भतार काटियो, तोहरे सब जनी की जाति हमार मजाक उड़ाई जात बा। तोहरे सब जनी के बड़ाई करी थी, आ तोहरे सब जनी हमार नाक कटाई लिहियो। ए अम्मा, हमरे सबके भंडारवा खाए में तोहार नाक ही कैसे कटी गए? भतार काटियो, आज तकले न हमार अजिया बूढ़ा गई भंडारा खाए गाँव में, न हमार बूढ़ा गई भंडारा खाए गाँव में, न हम गयन कहियो। त तोहरे सब जनी भंडारा खाए जाबू गाँव में? लिया बहिनी, भई जहमती। अरे दादी, आप तो बस वही पुरानी सोच लेके बैठी रहती हो। जमाना कितना आगे निकल गया है, ये आपको पता ही नहीं है। ए मोटका का नानी भतरा काटो, तू तो ना बोला तब ठीक बाय। कपड़ा पहिरे के तो सहूर है ये नहीं न तोहरे, चली है हमका सिखावे। यही से जमाना आगे जात है कि मनई क भेषभूषा बदली जाए, पहिरावे बदली जाए। आगे लागे ऐसा जमाना, हमार पहिलन का जमाना ठीक बाय। या बहिनी, अब तो नीक के झमेला बाझी गवा। अब तो लागत बा भंडारा न खाए के मिली बूढ़ा टूढ़ा के जाती। अहे, ई कवनिया रे? कवनिया ई सलवार री पहिर के खड़ी बा? अरे दखिनही, तइन का कहती है, तइन का। अरे मोरी मैया, अब काव करी बहिनी? जौन कपड़ा पहिरले है कि बुढ़िया चीन्ही नाई पावती बा। लावा बहिनी, बुढ़िया क उल्लू बनाई दी, कह दी हम दखिनही होबे न करी। अरे चाची, हमें नाई चीन्हती हा, हम तोहरे चंपा बिटिया के सहेली हुई। ओ देखा, ये न कई भतारा काटो के, हमसे झूठ बोलती हैं। तू जानती है हम तुमका चीन्हती नाई है? अरे तू हमरे बिटिया के सहेली हुआ कि दखिनाही हुआ, दखिनाही? आही रे मोरी मैया हो, कैसे चीन्ह लीस बुढ़िया रे दखिनाही? हाँ ललका जीजी, वह तो हमहू सोचत हई। अरे झूठे नाई डबल बैटरी लगाई के बैठी रही थी भतारा काटो। घुघुट्टा हव न टुल्लव, हमसे झूठ बोली है। का रे ललकी भतरा काटी, हमसे पूछी वक्त नहीं कि तैयार होई गयू लहंगा वहंगा पहिर के। अरे अम्मा, बड़की दीदी नहीं कही कि चला तैयार होई जा, हम पूछे है अम्मा से। अच्छा, मोटकी कही दे कुआं में कूद जा तो तू कुआं में कूद जाबू। का रे मोटकी, कब तक हमसे पूछे रहे, कब पूछे रहे कि हम भंडारा खाए जाबे? अरे अम्मा, हम ई का करती है घोड़ियन खान भतरा काटा? ओझे ना बताऊ तू कब पूछे रही हमसे? अरे वाह भाई बनवारी क माई, गजब है तहार पतवा है। अच्छा हे बहिरो, बैठी है तो बैठी रहा शांति से, ज्यादा टिपी टिपी ना करा। ना ये बहिन एक कान बहिर बा, अब एकाओ बहिर कई दियब। ए, नाही तो बहिनी बीचे में बोले जाती हैं टिपिर टिपिर। आ तुहका मोटका तो आज हम लाठी से पिटवाउब, लाठी से। आन अपने मन के बिना पूछे जाँचे कुल का लइके उड़ी है। अरे अम्मा, हम कहन कि तैयार होइ जाई तब वही लागे अम्मा से पूछ ली। अब बतावा, कब्बो हम तुमसे बिना पूछे कहूँ गए है कि आजे चली जाई? जात त रही मटका, जात त रही ने परे ने परे सब जनी। बतावा बहिनी, इनके सब जनी यह पहिरावा पहिर के जाती हैं गाँव में भंडारा खाए। अब्बा जे देखे काव कहे, अरे हमारी इज्जत लिए जाती हैं भतरा काटिन, इज्जत। ए एक जनी जवन नतवाहा आए हैं हमरे नतवाहा, अंग्रेजी पढ़ के आए हैं भतरा काटो। कल्ले में जाए के झबला निखार दिहु, आ साड़ी पहिर लिहु। ना अब्बा तहार अंग्रेजी झाड़ लियब, हमें का जान लिहु भेड़ा हो। अरे बाप रे बाप, देखो ना मम्मी जी क्या बोल रही हैं दादी। का हम बोली भेड़ा हो, तोहरिन जाते तो हमरे सब डांटी जात है। भंडारा खाए जाए के हुए तो जा दूसर कपड़ा पहिर के आवा, ना बुढ़िया जाए ना दे, हम कुछ कहब वहब ना यह विषय में। ओ देखा इनके सब जनी के अपने मन के भय हैं। जाए के चूल्ही बारा और खाना बनावा घरे, अक्को जनी के जाए के नाई ना भंडारा खाए। अही रे मोरी मैया, अब का हुआ रे ललकी? अरे बड़की जीजी, कौनो जुगाड़ लगाओ तू, भंडारवा ना खाए के मिले तब तो गड़बड़ हो जाए। अरे अम्मा, काहे इतनी रिसही परती है? आखिर ई बतावा अम्मा, इतना प्रेम से बेचारू घरे घरे भंडारा का नेवता देहे हैं, चूल्हिया उखार, तोहरिन खान सब मिनहा कई दे, केउ जाबे न करे खाए, तो कैसे उनका भंडारा पूरा होए? अरे बड़की जीजी, इतना ले खाना बनवाए हैं बेचारू, सब बेकार है तो जाए। अरे अम्मा, तू चिंता ना करा, हमरे सब जात हई, तोहरी ताई लइके आउब परसौआ। हाँ अम्मा, जात हई, सब्जी, पूड़ी, नुकती, जवन जवन बना हुए कुल तोहरी ताई लइके आउब हमरे सब। अरे मटका दुलहिन, तब हमरी ताई लेहे आयु, हमहू यहीं बैठी रहब तबले। फिर तू बोली बहिरो। अरे बहिरी बनवरिया के माई जरी जाथिन। अच्छा जात तो हई तीनों जनी, मुला मूड़ ओढ़ के जायु, एक्को जनी का मुँह ना खुले के चाही। हाँ अम्मा हाँ, हमरे सब मूड़ ओढ़ के जाबे। ओढ़ रे ललकी ओढ़, ओढ़ रे जल्दी से ओढ़निया। इनको एक दुलहिन से कहि दे, ये आधी टेंगरी कपड़ा पहिर के जाए के हुए तो ना जाए, जाए के हुए तो ढंग से कपड़ा पहिर लिए, बाकायदे मूड़ वूड़ ढाँक के जाए। अरे दुलहिनिया जा, जा साड़ी वाड़ी पहिर के आओ, घूघूट उघूट काढ़ के चलो। हमरी ताई लाई तो एकदम गरमे गरम पूड़ी लइके आयु। हाँ, गरम गरम पूड़ी और गरमे गरम सब्जी और गलका बना हुए तो गलका जरूर लइके आयु। जा जल्दी सब जनी, खाए खाए और जल्दी परसाए के लइके आवा दुई पतरी में, हमरी ताई और बहिरा की ताई। जल्दी लौटियो, हमरे दुई जनी यहीं बैठी लखब। हाँ?